कहो बूढ़ा, सुरतिया में चूना लागत ज्यादा दे दो तू। कैसन बड़ा तू एकदम अथुआ भा हो, का भा तोहरे हो? देखत ना, हमार तबीयत खराब है। का भा? हमार शरीर बड़ा गरम बा। गरम बा? ए बूढ़ा, एक काम करा, जब शरीरिया गरम हो ना, आवा, चली घरे में। 5 साल बाद आज तू गरम भऊ है। आवा। उही के चक्कर में हरदम परा रहत है। का भा? देखत ना, हमरे बुखार चढ़ा बाटे, तबीयत खराब है, ठंडा लागत है, जौन हो गए, हरदम चला, चला अब चली, हरदम वही चक्कर में परा रही। अच्छा, हम सोची तू गरम हो। अबे साले। शरीरिये गरम हो गई, मतलब बुखार चढ़ा है। तब और का समझत है ना, बुखार चढ़ा हो। हम सोची तू गरम है। हम मारी ना। नहीं, अच्छा, एक काम करत है ना, हम देखत है कहाँ कहीं जात है, जात है रमदियालगंज से तोहे दवाई लेता आवत है ना। रमदियालगंज के का डॉक्टर बुलावे के, दवाई देवावे के, हरदम चला, चला, अब घर में चली, चला घर में, घर में का दिन का लेवे जाएंगे। अच्छा, दवाई दिया देब तब चलब घरे में ना, ठीक है? जात है हम का कहीं जात है, बुलाए देत है डॉक्टर के। जितना बुढ़ात है उतना तोहार बुद्धि एकदम फेल भई जात है। बुद्धि कहाँ फेल भई जाता है? अपने बूढ़ा के खाली ख्याल रखी तो बुद्धि कहाँ फेल होता है? ऐसा ख्याल रखता तो डॉक्टर बुला के सुई दवाई करवाई देते। तुरंत हम बुलावत है, का बात करते, तू ही बैठा, नहीं तू चला आराम करा, हम जात है बाजारे से बुला के लेके आवत है ना। हाँ। अरे राम रे राम, का बात बाटे। इहाँ बिटिया सोनाक्षी सिन्हा के नैया तैयार होइके रील बनावत हइन, और उहाँ तहार बाप हमने के नौकरों से बेहद बदतर करे बाटे। रील बनावत है अपने मोबाइल में, तहार का जरत है? हमार तो कुछ नाई जरता, लेकिन ई बतावा, हम सबे घरे के दिन भर काम करत रही और तू आराम से सज धज के आवे रील बनावत है। ओतना चापत हू त करबू ना, हम तो बिहान चली जाब, आज हई बिहान चली जाब। आज हमें काम ना करब तबो हमार कुछ ना होए। आज 2 महीना से जाते त हऊ, आज 2 महीना से जाते त हऊ तू। हाँ, तो बिहान चली जाबे, तू तो आके 6 महीना से ही बैठ के हाँ, तो हमार तो बहिन हऊ, तो हम तो रहबे करब। तहार बहिन हमार कौन बियाह शादी भवा बा? हमार कौन बियाह शादी भवा बा कि हमके अपने ससुरे जाए के बाटे? तू तो खुदे आग सबके घरे घरे लगावत, तो सबके बियाह होबे करे। आग लगावा तू, तोहार बाप, तोहार बाप आग लगावे, वो छिनरा बुढ़वा जौन बाटे। देखा, हमरे बाप के लगे जाओ जी ना भाई। ए, देखा, बोलू जी ना भाई। का कइले, का कइले बुआ? बताई का कइले बा भाई? हाँ? चल घरे तब बताई तोके हम। ए रे, रे, ये भी पर्वत है कि नहीं, सब घुमाए तब चार फेरा घूम जाबे, जाने। जब हम तोहका कुछ नहीं बोलती थी, एकर मतलब ई ना हुई, तू कुछ भी बोल काहे का हमार घर है, या तो से ज्यादा हमार ई बता, तोर घर ले, ले, ले। तोके पता रहा ई कितने के बाटे? कितना खाए रे, बता। फिर तोहरा सब चालू, फिर चालू है क्या? चालू का होइगा? हमार कौन गलती? एक रील बनावत रहे, रीलिया बना के यहाँ उतर रहे ना। तू सब दुनो जने एक्के जैसे हौ। एक्के जैसे का? एनकरे के नियर दिन भर मोबाइल लेके उहे रील बना, सोचत हिन कि हम हीरोइन होइ जाब, उहे कहा नाई बा। बाप बेचे लोहा टीना, बिटिया के नाम सोनाक्षी सिन्हा। देखे लाइन, ताके लाइन, रील बनाई, सोची हम हीरोइन बन जाब, रील बनावे से। ओहो, घरे में खर्ची ना माई गई भुजावे, खाए कटबे ना कर, ताइन बड़ी है हीरोइन बन। देख ले, देख ले दीदी। अब चुप, अब तू चुप रहा। चला, चल घास कराई। चला। चल, तो आगे चल। देख ले अपने ननदिया के, हमें के कौनो दिन ना सहूर सिखाई दे, बताई देत है। जाए दे, तो ऐसे छोट हैं, जाए दे, कई दिन, कई दिन। मतलब बड़ी हमसे छोट हैं, अब बियाह कइ लेहे हैं। तो बड़ी हैं तो ऐसे ना जाए दे, छोट बड़ी हैं तो कह दे, बड़ी के नाई रहा करे, बताई देती ना, कौनो दिन बहुत खराब हो जाए। छोट के नाई रहा, जानू कि नाई? बहुत यहाँ आके बहुत आइन हमसे बोलत रहा, जब देखा तब देख के जरते ही रहत है। ए भौजी, हम अपन मोबाइल ये भुलाई गए, लेके आवत है। हाँ, लेके आओ, लेके आओ। बहाना रहत है के हमेशा। मोबाइल ले आइल है, अब चलत ही उ घास छोले, हम अपन रील बनाई लेब, ओकरे बाद हम घास छोले, ओकर घास के चोराई लेब। का खड़ी हो, जा झउआ वो लेके आवा। जात ए, जा तू झोल ले लो। झउआ दा हमके। पहले हम देखे। पहले हम पकड़े। हम देखे। पहले हम पकड़े हैं। तू तो अन्हरान ऊपर ताकत। के जात रहू, पहले हम आई के तो देखे। पहले काहे के नाई पकड़ू है? पहले हम पकड़े। पहले हम पकड़े, छोड़ द मनई के नइया। तू छोड़ द मनई के नाई। मतलब कि हर चीज में जबरदस्ती। हमार हा तो जबरदस्ती न करब। तोहार जहाँ घर हौ ना, उहाँ जाए जबरदस्ती दिखाओ, यहाँ नैहरे में ना चले, ठीक है? ना चले। अबे ई झउआ कहा था, घर एक ठे हमार हिस्सा है। तो का करे ससुरे में जातू, ये अपने भाई के रह जातू काहे ना? तब तो आए हो एक भाई के दू दू जना, तोहर बहनियो तो हूँ, तब जाते ना। ए, देखा, फालतू बोला मत करा करा, ठीक बाटे ना? तो का कइ लेबू बतावा? बहुत कुछ कइ ले। मारा पहले। देख ले, देख ले, हमेशा मारे बदे के, जब देखो तो हमार झोंका हे भगवान। हम देखे। एक काम कर दा, हमें दा, हम ले चल, चल जा। तू सब वही चल खेते में। जाते नहीं झगड़ा करे। देख ले दीदी, देख ले, हम कुछ बोलत नहीं, तक मत भी ना कुछ भी बोली ही। चुप रहा जा, शांत रहा, छोले के बाद सब जने एक के झड़ी में लेके आ जा, चला। तोहरे नाते शांत है, नहीं तो फिर हम सहूर सिखाई देते हैं। फसल का उखाड़ नहीं है। देखा तब देख के जरत रहा था, पता नहीं कि अपने घरे ना चली जाता कि अपने घरे चली जाए। तोहरो देखात नाई बाटे, दबाई देत हऊ चप्पलवा। दुई के दुनो बहिनियो ऐसे है। ए दीदी रे, घसिया कहाँ छोली जाए? ई सरसों बीछ ला, खुरपी ना आई हो। ई का हो? ई हम छोलत है, तू सब दुनो जनी सरसों बीछ ला। तू उधर जाए के बिच्छू, इधर आ जी। तू काहे के वहाँ ना जा सकत? हम इधर आत ही, तू इधर काहे का आत है? तू अपने ओर जो, जो उधर जो, जो भाग, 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 जो वहाँ जा। तू बार बार हमके ढकेल देत हू ना, हम सही बतात ही, और हम जब ढकेलब ना तो उठ ही ना पाइबू जमीनी पर से। तू बार बार यहाँ का करे हमरे लगे आवत? तोहरे लगे हमरे कोनो शौक नहीं बा आवे के। हम यहाँ खड़ी रहना, हम सीधा, तू उधर जो, जो उधर जो। देख ले दीदी। एक काम करा, तू एक यारी हो जा और तू एक यारी हो जा, अलग अलग। तोरे नाते उनकर मनई बढ़ा बाटे, जाने तई तो कुछ बोलते नाई। दुई चार दिन में जानत है घरे चल जइहें, उनके मुँहे के लागे, जे उनके मुँहे में लागे, समझ लो मकड़ी के जाल में हाथ ना आवता। हाँ, वैसे सही कहा थे। अलग अलग रह के अलग अलग पाले। अरे, हमें ओकरे लगे बैठे हुक ना बाटे। अरे जो, अरे त जो, और चली जो, देखो ई कब तक जात तो हवे करे रे, जात तो हवे करे। जाई जी रे। देख ले दीदी। तै के कहे न ते अलग हो जाओ, उनके अलग। ए, तू ओहर हो जा और तू ओहर हो जा, दुनो अलग अलग पारा। तो गुस्सा हमें लगे, बहुत तेज मार, बता दी। दिमाग खराब कइने है हर गने एकदम। हे, अब ओहरे एकदम चली जाऊ सीधे, एहर आऊ जिन। हमें कौनो शौक हो नाई बाटे तोहरे लगे आवे के। जो ई कौनो पटाई ली, ओहरे रही जाई तब वो। देख तोरे भतरा के ना पटाई के रख ले कौनो दिन, अरे जाने? कहीं नहीं पटा, हमरे भाई के पटा ली था, पूरा दुनिया के ना पटा ले तोर। हाँ, तबे न कहा था, बच के रहे, अपने भतारे से कह दे, बच जा, अपने भतारे से कह दे, बचा रहा है। कि ओके हम जात है, जात है दीदी। कह दे अलग अलग पारा। आ जा, फिर झगड़ा करे। छिनरव नहीं त, जैसे अपना छिनार है ना, वैसे सोचत हिन कि हमहू छिनार है। हमरे कौन शौक लगी बा इनके भैया के हम पटावे जाए, इनके भतारे के पटावे जाए, जना हमरे बॉयफ्रेंड है नाई बाटे है। इनसे सब, इनके भतारे से, इनके भैया से अच्छा ही हमार बॉयफ्रेंड बाटे है। बड़ी आई छिनरव नहीं त। कवन भरोसा एकर? जब हमरे भाई के पटाए बाटे, का जाने मेरे बापो के न पटाए। पटाए होबे करे, ओकर के जाने। पता न कैसे साथ कुकुरो बिलार पटाए ले, एकर नजरिए पता न कैसन, जेकरे ऊपर नजर डाल देत है, चाहे कुकुर बिलार होए, चाहे पड़िया पड़वा, सबके पटाई लेत है। मनइन के तो बाते दूर हो गए, जब कुकुर बिलारो से पट जात हन तो मनइन का एकदम लगत हो गाँव भर के छिनारे बा, का जाने कैसन ओकर माई पैदा करे है। दुनु दुनु बकचोद से बहनिया हो, ऐसे नंदियो हो। तुन्हाने जैसे कहे वैसे उपारा फटाफट एक एक लेली उपा उपा चला घरे आओ, चाहे समझा होता। ऐसे बकचोदे मार न कैले फिर। लेकिन वजीर आ सुनात, मार कर दिन तो आवाज सुनाता ही। बकचोद हाफ माइंड दुनु दुनु है। अरे अबे आवत नाई बाटे, तब से चलती इतना निक के तैयार भय रहे, रील तो बनाई नाई पाए, तब ले फोटो खींच ले, नहीं अब आ जाए तो झगड़ा करे लागे, हरदम देख के जरते रहत। चल, कम से कम फोटो ये खींच ले, इतना निक के तैयार भय बाटी। बाप रे बाप, कितनी झगड़ाऊ हऊ, ई हमरे त इहे नाय समझ में आवत, ई अपने ससुरवा कैसे रहत होए। बाकी देखात नाय बाटे कतौ। ना एकर आवाजिये आवता। घरे त नाहीं चली गई का? हमहू एक कौनो उपारब आई हैं। इहाँ जना इनकरे बाप के और इनकरे भाई के हम नौकर हई। ले चली त। या देखा महारानी की। कहाँ से कुकुरिया आई के हमरो मोबाइल के फोटुआ खराब कर दे है सब। कुकुर होइ जा तू, तोहार बाप होइ जा। ए, बाप पे जिन जाई, जानी कि नाहीं? देख, ज्यादा बोलत वीडियो तो ना है। बनावे ना दे, फोटो ये माई का अपन भैंसी ऐसे थोबड़ा ही लिया के दिखाई दे। सुना, यहाँ दीदी भेजे रही ना, घास उपारे बदे के, फोटो खींचे बिदा नाई, कतो फंक्शन में नाई जात है, ई जन तैयार भई है, जात है, जना ऑर्केस्ट्रा में जात है। तै ऑर्केस्ट्रा में चली जो रे। तै चली जो। हमके देख के तो क्या हमार तो शादी होई के बाटे, तब हम इतना सजी, तोर तो शादी ना भा, बताई कम के हमने देखावी ना सजी है रे। जैसे तै ऑर्केस्ट्रा में जाए भी ना सजी है। जैसे तबे तो हम उहे लाल लाल एकदम लिपस्टिक लगा के भैया के हमरे फंसाई ले है। देख, तोर भैया कतौ के ना बहुत उ ना है कि जौन उनके हम पटाई लेबो, उनके तो हम कबो पूछबो न करी, जानू कि नाहीं। अरे, वैसे रहा तो तब ले चली गए हो, तो जौन 6 महीने से ही परी हो। हमार दीदी यही रोके बा, तबे हम रुकी रहे। दीदी रोके बारे तै, अबे ना, हम सुने रहे तोर दीदी अबे कल्हिया तै के चोरी चोरी कहत रही, कहे कि चली जा तू घर, तै कही, "नाही दीदी, हम ना जाबे।" घरे तोरे खाए कटतै नाहीं बा, अब जाबी। हमरे घरे नाहीं रहत, जना तू लिया के पहुँचाए गे थू। अच्छा है, सुना तनी, कल्हिया परसों ये ना एक हफ्ता पहिलवा, जवन तोहार दीदी तोहे घर में बंद कइके गड़िया गड़िया पिटैया करत रही, केथा बिना पीटत रही, हमरे भैया के संगे सूती रहू ना, वही बिना जानत कुल है। चला, तोहरे भैया के संगे सोई रहे, बड़ी तू देखे रहू अपने आँखी। पिटैया होत रहा, दरवाजा बंद कइके पीटत रही, हम न हुई तनका। हाँ, तो वही दीदी के कानवा में हमसे हेराई गया रहा, वही पर देख पीटत रही, बड़ी। अरे, बहाना का करत हो, सीधे कह दा ना, जौन हमरे भैया के लगे जाके चपकी रहा। कैसन बहाना रे, कैसन बहाना? कई देखे रहे, सोवत कई, सोवत कई देखे रही, बोलत खिया थी रे। बार बार कहा थी, ढकेला थी ना, हम कुछ ढकेला कहा थे, भाई से छोटा ए, दीदी, दीदी। बोलावा, देखी ना दीदी का करत थी, बोलावा। कुछ ना बोलत ही तो छोड़ब ना हम। तो तै के हम छोड़ब का रे? आज मारब बहुत। ताहू कम झोटो पार के मार। झोटो ऊपर को तोहरा झोटो ऊपर। झोटो गोल गोल पागल थे। सोचत हो कि हम बड़की तोप है का तो के? अरे, अरे, देख ले दीदी, हम सही बताती, तोरे घरे से चली जाब कौनो दिन। चली जाते काहे का करे? चली जा रे, चली जा रे। चली जा अपने ससुरे। हम तो जाते रह जा, बिहान तक कहीं बैठ के चप भी अबे हम तो खुद ना कैसे पीछे आए, बिहान चली जा। तोरे घरे ठेकान ना लगता कि हमरे भैया बियाह शादी होई जाए तो हम चली जाब अपने घरे। तई के कुकुरो ना पूछिया रे, तई के कुकुरो ना पूछिया। तो के ना पूछी? अरे, हमें नहीं पूछा तो ना भतार, तबे भतार नहीं पूछा तो अपने घरे माइक बैठी हो। कर, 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 कर। ऊपरवा का चढ़ावत हुए के भैंसिया के? अरे, कौनी और भैंसिया आए रे, तैसे पतीले। तो से पतीला ही है हम, देख ले। भैंसिया चाप चाप यहाँ गदई है, गन लकड़ी में तीन आए रहे, यहाँ देख ले दीदी, देख ले। का देख ले, हला एक देख ले, अच्छा, बतावा। हम ओके सबके हम कहे रहे। ले, ई रा, ई छोड़, मोटकी हम जा चली जा रे भैंसिया, चली जो जाने। जब जाना थूक भैंस हो, तो का करे भैंस के मुँहे जात हूँ लागा? एक काम न छोला घास फास जौन करत बने आपन करा, उही अपने नंदिया छिनरिया भैंसिया से करवावा, ठीक बा, जात हई हम। ई सही में हाफ माइंड है, दुनू हाफ माइंड है, बकचोद नहीं थे। एक मुट्ठी घास करे में कसम माई नान कुल याद आई गई, हरामखोर लोग की। चलते बतावत ही ना। अरे राम रे। का बूढ़ा बड़ा जल्दी ठंडाई गऊ हो? वहाँ तो देख के हमार शरीर एकदम जर के आन्हर हो जात। अबहीं जरत रहा, त अबहीं के ठंडाई के कैसन बुखार उखार ठीक होई का? अब तो जरता ही हो। जरता ही है? तबही कहत हई, आवा चला घरे में, तुरंते ठंडा होइ जाए। तू हम्मे तो छुआ जिन करा, बता देते हैं। अच्छा, चला छोड़ा, मजाक होइ गया। हाँ, है। हला दवाई। कैसन मजाक होइ गया? ने, हला दवाई, दुई खुराक हो गई, एक खाओ, कहे ना कि एकदम ठीक होइ जाए। जानू, हम चलत हई तनी देखी, पतोहिया और बिटियो उटियो का करत हई ना। तू आवा, चलत हई हम ना। पतोहिया बिटिया तो बड़ी जल्दी देखबा, जा तो कान देखा। मतलब? मतलब का, जैसे हम्मे कहत वैसे हमहू कहत, जाता काम देखा। हाँ, ठीक है, वही तू आवा, देखी काम धंधा हम आई चाहे नहीं आई, हमार जौन काम धंधा बा, हम अपन करबे करब। तू त गजब बोला तू। चला ठीक है, हम आवा, जात ही। हरदम झगड़ा करत रहत है, हम तो बिहान अपने घरे चली जाबे, यहीं रहिए। मुँह का ऐंठत हऊ? तोहरे के नहीं कुकुरी अस मोहनाई बाटे हमार, तोहसी नगदई बा, ठीक बा? देख, तोरे सामने तो बल्कि भैंस, सुगर, बिलार, कुकुर कुल अच्छा लागत है, वैसे ना तो और तोरे आगे, तोरे आगे बिस्खोपड़ियो नगद लागत है, बिस्खोपड़ी के नहीं मोहले हऊ जवन। हे देख, बिस्खोपड़िया जहाँ रही, तुहाँ का झगड़वा करे देख, हमसे झगड़ा मत कर, बताई देत हई। हाँ, तब आई लड़ाई के मुड़वा उड़वा फोड़ देबे। जब देखा तब देख, सुलगत रहत ही मोटी। तही सुलगत रहत है, तबही झौसान जात है, सुलगत। पकड़ के धई के लथेर। माई लोगे हमेशा झगड़ा करत रही, तो एक्के लगे बैठने में बुढ़बो बेकार बा। ई का करे आवत है? पहले हम आके बैठे, जहाँ जहाँ जाए हमारे गाँव का तोरे बाप के लिखौटी है, का ना बैठी? पता न का देख के सुन। इनकरे बाप के लिखौटी है, उ आके बैठ जाए। उ छिनरा के लिखौटी है, इनकर बाप बुढ़वा के। तोर बाप छिनरा हो जाए रे। हमारे बाप का वो केहू के देखबे। रुक, रुक, एक मिनट। का तब तक के घरे से भगाए बा। ए, का भा, का भा तुन्हन के बच्ची? का भा पतोहिया? कैसन मुँह ऐंठत है रे? ए, का भा? अपने भैंसिया बिटिया से पूछता ना। के के भैंसिया कही है रे, के के कही है? के के कही है रे? अरे, शांत रहा, शांत रहा, तू शांत रहा। इनकर बाप कमाई के देत हन, हमें जब भैंसिया, भैंसिया कहत है। का भा पतोहिया? जब इनके सब में दुइ जन पटरी ना रहा, त का करे बिना एक्के लगे रहत ही? दूर दूर रहे के चाहे ना। का भा कुछ फेर मार केतनो कहा के लगे जिन रहा, लगे जिन रहा, लेकिन सट सट लगे जैसे, ऐसा लगे मेहर भतार है, सटा रही है हमेशा। का भा बच्ची? पहली बात तो हमसे बोला मत बुढ़ऊ तू, ठीक बाटे ना? एके समझौती नहीं का तई, आय? का भा हो एके? करे हे, कहे तऊ अपने बिटिया से पूछा। का भा बच्ची, का भा? ई हरदम हमें देख के जरते रहत। तब जरत हम हई, बुझाने जात हई। हे भगवान, इन्हन के त झगड़ा हम त करे पतोहिया, का समझौती त दुई दिन और रहे, का बताई सुबह सुबह मूड़ पिराए लाग, मूड़ पक गए एकदम। जय दिन से आई है, तय दिन से हमरा नाक में दम कइके रखे बा तोहार बेटिया। एक काम करा, तू त आई हो 6 महीना से, कुछ कहे हम तोहें, कुछ ना कहे ना। तोरे बिटिया के नहीं हम ऐसे ही ना रहित ना। कैसे? जैसे तोहार बिटिया मनमानी घूमत रहत है, एको काम करत देख, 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 अब उल्टा बोलत है ना, अब देखत है। एमे उल्टा बोले वाली कौन बात बा? एक ही काम अब उ करे चाहे ना करे, उ मनमानी का। रील बनाई। अरे, वायरल हो तोर कमाई खात है का, तोर बाप के कमाई खात है? अच्छा, एक मिनट, सुन पहले, जो तई के बिना लौंग लता झोला में रखे, जो खा लेते, जो, जो। हाँ, हाँ, तई के बिना रखे, जो, जा। खाली हमें बदल लिया। हाँ, हाँ, तई के बिना झोला में लौंग लता रखे, जा। हमार कपड़ा छोड़ा है। जा, जा। भैंसी गदही हो जात तब हाँ, जात है। हाँ, यहाँ, यहाँ, यहाँ। ओके बदल लवंग लता लिया है, तोहे बिना फुल्की चाउमीन लिया है, तोहू बिना, जा, जा झोला में। सच्ची में? हाँ, तई के वो जौन बाकस हो हमार, बक्से के ऊपर तई के रखे, नहीं तू खाई नहीं, जो। अरे बाप रे, जाई नहीं मोटकी खाई। हाँ, जा, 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 जा। और हमें भी ना? अरे पतोहिया, जानती पतोहिया, इन्हन बिना हम लेहे आए, हम जानत रहे कुछ न कुछ, इन्हन रोज कहाँ झगड़वा इतना करत ही रे? दुनू जने समझा समझा ना, दिमाग में एकदम पक गा है, एकदम पागल बना लेहे हैं। तई अपने कम से कम बहिनिया थोड़ा समझाए ले, दुई दिन वाली बात हो गई। तब तक कहा तो है बिटियो बहुत निक है, उहो तोहरे मती मोटे दिमाग के है। हम मोट दिमाग के है? हम मोट दिमाग के है रे? का हमार बहिनी मोट दिमाग के है? हम कहे हैं? हाँ? कहा ना, लेकिन तोर समझ में उहै हो ना। समझ में उहै हो गई। उल्टा सीधा जिन बोला कर। तई के बिना का कह जाता है, तहू बिना लिया है जो। का हो? गुलाब जामुन। आई, सही में? और का? कहाँ रखे हा? लेकिन आधा हमें दे दी, आधा तई खाई। तो जा तू कुल खाई ना, हमें ना चाहिए। का रे, एक पौवा तई पूरा खाई नहीं भी? एक पौवा? और का, आधा किलो लिया है, आधा तई ले लिया, आधा हमें दे दी। वैसे बतावा ना, का हम कहा था आधा तई खाई, आधा हमें दे दी। अरे तो वही मतलब, एक आधा किलो हो तो एक पौवा तई ले ली। कहाँ रखे है बतैबा? तोहरे बेडा के पिछवा टांगे हैं। अच्छा। हम कहे तीनों मिला के अलग अलग रखब तो सही रहे, तीनों के इकट्ठा ही बताए तो कुल मिला, तई ओके बिना मार करबी, तई ओके बिना, जौन ओके पसंद रहा ओके लिया, जौन ओके पसंद रहा ओके, जौन तई के रहा ओके तई के। सही ठीक हो लिया दिया तो खा ले बहन। हाँ। लेकिन ना सही बात हो, तनी बिटियो के समझाए देखा, बड़ा मोट दिमाग के है लागत हो। फिर तै मोट दिमाग के, ओइसे तोर बहिनिया हो, तोर बहिनियो तो ऐसे उहे हो। बतिया ना, उ खाली तोर अंदर निकाले भी हम कहे है। तोर समझ में होई ना, उ कहि दिहे। ना गुलाब जामुन लिया ही, रहे दे। हाँ, तो कौनो जरूरी नहीं ना, आज बने चपवा दे तो के चाप ली। लिया है, लिया है, हाँ? यहाँ, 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 लिया है। यही बर्तन ले चल, लिया है, चल धर छिनवाए चली हम, चल, चल, हाँ, चल। अपने आयते में पाई जाते तुम। एक्शन। अरे राम रे राम, का बात बाटे। चल घरे तब बताई तोके हम। अरे, बिना तो बात। एक्शन। पता न कितना देख के सुलगत हवा, ऐसा बरवत है कि नहीं, ऐसा घुमाए दे चार फेर। एक्शन। रील बनावत ही, सोचत हिन कि हम हीरोइन होई, जब उहे कहा नाई बा, बाप बेचे लोहा टीना, बिटिया के नाम सोनाक्षी सिन्हा, देखे लाइन, ताके लाइन, रील बनाई, सोची हम हीरोइन बन जाब, रील बनावे से। एक्शन। ओहो, घर देथिन कोनो दिन बहुत खराब हो जाए। छोट के नाई रहा, जानू कि नाई, बहुत यहाँ आए के जान। बहुत आइन हमसे बोलत रहा जब एक्शन। मोबाइल ले आइल। तू ये अपने भाई के रह जा, तू काहे ना? तब बताओ, हम एक भाई के काजल, तू उठाओ। हाँ। एक्शन। यही अपने भाई के रह जा, तू काहे ना? एक्शन। जब देखा तब देख के जरत रहा था, पता नहीं क्या। थोड़ा पीछे हो यार, इनका पीछे हो। एक्शन। ए दीदी रे, घसिया कहाँ छोली जाए? जो उधर जो, जो, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। भाग यहाँ से, भाग, जो वहाँ जा। देख ले दीदी, देख ले अपने नंदिया के। हे, अब ओहरे एकदम चली जाओ सीधे, हर आऊ जी। हमें कौनो शौक हो नाई बाटे तोहरे लगे अरे आवे जो के। ई कौनो पटाई ली, ओहरे रही जाए तब वो। देख तोरे भतरा ना पटाई के रख ले कौनो दिन, अरे जाने? कहीं पटा, हमरे भाई के पटा ली था, कौन, कौन भरोसा हो जो हम कवन भरोसा है एकर, जब हमरे भैया के पटाए ले बा, हमरे बापो के पटाए ले। ऐसा तो कवन भरोसा है एकर, जब हमरे भाई के पटाए बाटे, का जाने हमरे बापो के न पटाए ले, पटाए होबे कर। दुनु दुनु बकचोद से बहनिया हो, ऐसे नंदिया हो। आवत नाई बाटे लगत ऊपर। रील त इतना निक तैयार भयल है, रील त बनाई नाई पाए। कम से कम फोटो ये एक अच्छा खींच लेई, तब तक आई ना जाए झगड़ा, उनिये झगड़ा करे बिना। बाप रे बाप, कितनी झगड़ाऊ हो। एक्शन। कटता ही नहीं बा, अब जाबी। अब जैसे कि हमरे घरे ना आटा था। छोड़ के जाए के मानो नहीं। कट। एक्शन। हमरे घरे ना आए रहत जरा से भाई से छोटे छोटे पकड़ के भाई लड़ाई ए दीदी, दीदी। बोलावा, देखी ना दीदी का करत हन, बोलावा। कुछ ना बोलत ही तो एकर मतलब ये आज तो तोहके हम छोड़ब ना। तैका हम छोड़ब का रे, तैका छोड़ब। अरे बाप रे, नेहरा मार कैली है। आज तो तोके छोड़ब ना हम। तो तैका हम ना बोली तोहके तो तू सोचत हो कि हम बड़की तोप है का तोहके? वहाँ से छोटा पकड़ के, वहाँ से धक लड़का, जो। कल, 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 कल। हरामखोर नहीं ते, जब मूड खराब करें तो का घास होई, चलती मो घर आए ना छोड़ब हम। अरे राम रे। अरे बूढ़ा, बोखरवा उतरी के का तोहार? बोखरवा ना उतर के, बोखरवा चढ़ा रहत के ही कुल करे। कट। अरे राम रे। का बूढ़ा बड़ा जल्दी ठंडाई गऊ हो? भैंसी हरदम झगड़ा करत रहत है। शुगर के तरफ भी ना। अरे, रुका, रुका। तोरे आगे तो भैंस और कुकुरियो, सुअरियो नगद लागत है। एक्शन। तोरे सामने तो रुक जा। आवत रहे हमरे। हाँ। एक माइक नहीं दे, नहीं। एक माइक तू दे दे, कर दे। आवत है सब जने बराबर न रे। बुढ़ऊ के दे देते तो हमरा आवाजिया खींचत है। नहीं, ये सबसे दूर खड़ा थी ना। हमने खींच ले बता। चला। एक्शन। का बा पतोहिया? जब इनके सब में दुइ जन पटरी ना रहा, त का करे बिना एक के लगे रहा थी? दूर दूर रहे के चाहे ना। का भा कुछ फेर मार केतना कहा के लगे जिन रहा, लगे जिन रहा, लेकिन सट सट लगे जैसे, ऐसा लगे मेहर भतार है, सटा रही है हमेशा। का भा बच्ची? पहली बात तो हमसे बोला मत बुढ़ऊ तू, ठीक बाटे ना?